जल्दी बेले रहा, बनाए रहा। थोरी गुड़ की बनी है, थोरी अबे शक्कर की बनावा जाए। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, जब लई जाए का है, तब बनावे के परबे करी। हमका तो सबसे ज्यादा खुशी कि अपन जौन है भारत देश, अपन जौन है सिंदूर ऑपरेशन में कामयाब होइगा, अपने भारत के जीत होई ही बड़की जिज्जी, अपने भारत के। वही तो हम पंचव मिले के फुल प्लानिंग बनाएन, बस सासू अम्मा से बतावे का जरूरत ही है। ए बड़की जिज्जी, अतनी सही घरी ले गोझिया बन के कैसे मिला जाए, बतइहा कुछ? अबे टेम आवे दिया, सब बतावा जाए। है प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहीं के गाती हूँ, भारत की रहने वाली हूँ, भारत की बात सुनाती हूँ। भारत की रहने वाली हूँ, भारत की बात सुनाती हूँ। पतोहिया, पतोहिया रे, अरे खाना वाना ना मिली आजू? सासू अम्मा, यहाँ भीतर चलिया, बहुत इंपॉर्टेंट बात करे का है। का रे? बता बड़की जिज्जी, कहाँ जाए का है? बड़की जिज्जी कहूँ जाए का प्लान बनाए हैं। हे सासू अम्मा, बुरा न मानियो, लेकिन आज हम तुम्हरे कहे से रुकब ना। मने तोहू मनमानी करे लागी। देखा बहिनी, इका तो सबसे संस्कारी पतोहिया अपन समझेत रहेन। मने यहाँ हमारी बात ना मानी तो फिर के रह जाई हमारी बात माने वाला ई घर मा? सासू अम्मा, पहिले सुना तो हमारी बात। हम सब बात तो मानित, बस एक्कै बात खाली ना मानब। कौनी बात न मानिहा, बतइहा हमका? हे सासू अम्मा, बताइत है, बताइत है। अगर हम बात बतउबे तो तुमहू मिनहा ना करिहा जाए से। इही खातिन हम कहा कि एक्कै बात ना मानब। अगर मिनहा करिहा जाए खातिन हुआँ तबही ना हम ना मानब। जाब जरूर, लेकिन उम्मीद है कि तुम मिनहा ना करिहो। ई का या कहानी है से मिनहा ना मिनहा, मिनहा ना मिनहा कही रही, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। अब बतइहा, कुछ कहानी बुझाए रही। बता बड़की जिज्जी। अब सासू अम्मा, आज न्यूज मइहाँ सबेरन सबेरे सुने नहीं ना, भारत और पाकिस्तान का युद्ध जौन भवा है। हाँ, हाँ, तब ई तो अच्छी बात है ना, अपने भारत देश के जीत भई। सिंदूर ऑपरेशन सक्सेसफुल होई गवा है, ई तो बहुत बढ़िया बात भई, अपने भारत देश के जीत भई। हमारी पीएम नरेंद्र मोदी जौन है कि इतना अच्छा काम करिन है, फटाके जौन है पाकिस्तान से बदला लिहिन है, जौन पहलगांव मइहाँ जौन भवा रहा है अब आतंकी हमला। बस सासू अम्मा, उही खातिन ई गोझिया वोझिया बनाए रहेन। गोझिया वोझिया बनाए रहे, मने समझा नहीं ना। ए सासू अम्मा, आज चाहे तुम मिनहा करो, लेकिन हमार जौन सीआरपीएफ के जवान है, जौन मिलिट्री पुलिस है, जौन और पुलिस है, हमार पीएम मोदी जी और जौन सेना है, सब उनके लिए गोझिया बनाए रहेन। ए सासू अम्मा, आज हवाई जहाज से हम पंचे जाए रहेन उनका मिले, आ उनका जौन है गोझिया गिफ्ट दिए जाए रहेन है, आ उनका बधाई दिए जाए रहेन, बहुत बहुत धन्यवाद करे जाए रहेन। का कहा थी? अरे अबे खतरा टरा नहीं ना, पाकिस्तान वाले अबे हमला करिहैं। आई, अब कहाँ का जाए का नानी हो रही हवाई जहाज से प्लेन बनाए हैं? प्लेन नहीं सासू अम्मा, प्लान बनाए हैं। हमका तो पते नहीं रहा कि हमार बड़की जिज्जी हुआँ जौन है सैनिकन कइहाँ मिले जाती, उनके खातिर ई गोझिया ओझिया बनवाए रही। तब बुढ़ंचा बताया नहीं, फिर हम पंचे जाई कि ना जाई? सासू अम्मा, आज हाथ जोड़ के रिक्वेस्ट करित, तुम नैहरिया भले हमका नहीं जाए देतू है, हम तुम्हारी सब बात मानित, लेकिन आज हम ना मनबे। आज इतनी बड़ी खुशी का दिन है, अपन भारत देश जीता हवे, जौन यह युद्ध मइहाँ, आ सिंदूर का बदला लीन गवा है, आय, आ जौन मांग उजड़ी रहे हमार बहिनी उनके जौन है, उनका बदला लीन गवा, इससे बड़ी खुशी का बात का होइ सकत है? सासू अम्मा, भले दुखद घटना रही है, लेकिन आज खुशी का दिन है, थोड़ा सबके आत्मा का शांति तो मिली। सबसे मजबूत दिल जौन है कि सेना काम करिन है, हमार जतने मिलिट्री में है, सेना है, जलवायु सेना, हवाई वाली सेना, हवा वाली, थल वाली सेना है, बहुत मदद करी। तो सबसे मिले जाए रहन, बधाई दिए। अब गोझिया बहुत सारी बनाए के लइके जाए रहन, गिफ्ट दिए, सबका खवाउब। प्लीज सासू अम्मा, प्लीज, मना ना करे सासू अम्मा, प्लीज। वैसे हमार पतोहिया इतना अच्छा बात सोचिस अपने देश के लिए, हम काहे मना करबे? जाओ, जाओ, आज हमारी तरफ से पूरी आजादी छूट है। तो जौन है कि कहीं आए जाई है वापस, और कहाँ का जाए का है? सासू अम्मा, सब दिल्ली मइहाँ सब जने आए रहे हवे, जतने सैनिक सब जौन है कि मतलब बॉर्डर पर रहे हैं लड़ाई मइहाँ, त मोदी जी से मिले आए रहे अपने दिल्ली मइहाँ लाल किला में। हुएँ बैठक है, त हुएँ हमहू का जाए का है, आ हुएँ उन्हें से सबसे मिल लियाबे, सब जनन से बधाई दे दियाबे, सबका जौन है गोझिया दे दियाबे। आ हमार पीएम मोदी वोदी मिलिहैं तो उन्हन का दे दियाबे, सबका गिफ्ट खवाई दियाबे। थोड़े सोची रहन गुलगुला, थोड़े पुआ बनाए लेत। आ सासू अम्मा, विचार तो हमार फरा बनावे के रहा, लेकिन का है ना, फरा होई जइहैं खराब गर्मी मइहाँ, आ जौन खोवा की गोझिया, गुड़ की गोझिया, ई खराब होइहैं ना, यही खातिर सोखे सोखे आइटम सब बनाए लेत है। अब पुआ बनाए लियाबे सोखे सोखे, आ गीला आइटम, आ फरा वरा नमकीन चीजें तो खराब होई जइहैं। एक काम कर ना, नमकीन चीज मइहाँ थोरी मट्ठी बनाइ ले, आ नमक पारो बनाइ ले, 4-5 किलो मैदा का लाइके बनाए बनाए के तब हवाई जहाज पे बैठिसु, लइके जा सबका खवाए जा। ई त बड़ी गर्व के बात है, सोचिहैं तब कि चलो बनवारी के दुलहिन होरी मिले आई। हाँ सासू अम्मा, अपने गांव देश के सुरक्षा करत है हमार वीर जवान, त उनका सबका जौन है बधाई दिए के हमार पूरा देश का आम जनता के फरज आए। त केहू न पहुँच पाए रहा, केहू आगे पीछे पहुँची, केहू फोन के माध्यम से दे रहा, लेकिन हम पंचे कम से कम जौन है कि साक्षात मिल लिया ही बहाने, अब बधाई दे दिया अब। हे बहिनी भैया बाबू लोग, ई त बड़ी गर्व के बात, हमारी पतोहिया देश के बारे में कतना सोचती हैं। भले आपस में लड़े भिड़े, लेकिन देश के बारे में बहुत अच्छा सोचिनी। अब हम इतने अच्छे काम के लिए कैसे मना कर सकित है? तब टिकस होइगा हवाई जहाजे के? सासू अम्मा, लखनऊ से बैठ ले आबे, जौन है टिकस विकस सब हम, मामा हमारे है ना, सब करवाई दीना है। तो हमहू चली? नहीं सासू अम्मा, तुम ना जाओ, हियाँ लड़िका बच्चन का, हियाँ भैंसी हरहन का तकिया, हम पंचे बसी। कहा थी, ज्यादा नहीं, 5-6 घंटा लागी जाए में यहाँ दिल्ली लखनऊ से, जल्दी लौटी अउबे, कौन बैठी रहबे, एक दिन का काम है, तुम घर दुआर रखाए लियो। वो का है ना सासू अम्मा, तुम जइहो तो फिर यहाँ घर में के जिम्मेदारी समझी, हियाँ तो चाहिए का मनई चारा पानी का। हाँ सासू अम्मा, तुम तो रहो, कम से कम हमका पंचन का जाए दियो। और ऐसे बूढ़ बुढ़ापा हो, ज्यादा तुम चल फिर पइहो ना, आगे तक का हम पंचे अपन हाली से लौटी अउबे। चलो अच्छा ठीक है, हम लड़िका बच्चा तके रहा, भैंसी हरा तके रहा, जात जाओ, सही घर ले बनाई लियाओ, ले आ दुकान से। चलो हम कम से कम 10-15 हजार रुपया हमारे लगे धरे हैं, जाओ मैदा वैदा ले आओ जाए, ती शक्कर पाला, नमक पारा, मट्ठी सट्ठी सब बनाई लिए, मठरी वठरी, आ सब लिहे जाए, सबका खवाए पियाए। नाव तो करिहे कि हाँ बनवारी गाँव से आई हैं सब जनी, बनवारी के अम्मा होरी भेजिनी, बनवारी के दुलहिन होरी आई हैं, हैं? नाव लिया है, जाओ मिली आओ जाए। आ बढ़िया बढ़िया बधाई दिहे, धन्यवाद दे दिहे, इतना खुशी का मौका है। बहिनी अपने भारत देश के जीत हुई है। वैसे भैया बाबू बहिनी होरी, जौन यह पहलगाँव मइहाँ जौन हमला भवा रहा है, बहुत दुखद घटना रही है, बहुत दुखद घटना रही, लेकिन हमार पीएम मोदी जी उइ पा जौन है कि एक्शन जल्दी लिहिनी, केहू सोचबो नहीं भरा है कि इतनी जल्दी इतना अच्छा एक्शन लिया है। लेकिन चलो जौन होइगा जौन होइगा, लेकिन अब तक खुशी है कि चलो सबके आत्मा का जतने शहीद भए शांति मिली। तो सासू अम्मा एक काम करो ना, जौन 10 हजार रुपया 15 धरे उन्हें का दे दिया, ला लाई के बनाई चुनाई ले, वो शक्कर पाला मठरी उठरी बनाई ले फिर। ले, अपने देश के नाम पर यहाँ 10-15 हजार का, 50 हजार दे सकित है। ले, सामान सर सट्टा लाए के बनाए लिहो, जाबे करिहो जब अतनी दूर से खर्चा किरावा लगाए तो तीन की ढंग से खवाओ पियाओ, सबका बधाई दियो। ला सासू अम्मा यहीं लग गई, हम जाई त बहिन मैदा वैदा लइके आई थे। लियो, चली गए दौरी के। सासू अम्मा बहुत बहुत धन्यवाद, हम सोचित रहन कि मिनहा ना कर दियो जाए का। काहे का मिनहा करी? देश के लिए थोड़े कब्बो मिनहा करबे, नैहरे जाके मिनहा कर दे तो उसके बात अलग है, लेकिन जहाँ देश के बात आई हुआँ थोड़े। बैठे सासू अम्मा, खाना बना के हम धर दीना है, तुमका भेजाई थे। गुरा सोंठी वाली बनाई लीना है, तुमहू खाई लियो, हुआँ सबका दे दिया बे गिपट मा। हाँ, ला हम दुआरे बैठी हैं, ले आ। ए बड़की जीजी, तुम तो बतउबे नहीं भई के हवाई जहाज से हमका पंचन के कहूँ का जाए का। तो इका पता है मंझली, जब सबेरन सबेरे यहाँ नूज चलाई गए हैं, 5-6 बजे सुना है तो हमार जू समझो धरिगा कि हम जाबे आज मिले, बधाई दिए, धन्यवाद करें। 11 बजे का बैठक है पीएम मोदी के साथ, सारे सेनन का, भारतीय सेनन, थल सेना, वायु सेना सबका, जतने जने बॉर्डर पर रहे लड़ाई में, तब हुएँ जाबे हम पंचे अपन जौन है सबका बधाई दे दीन जाई। ठीक है बड़की जीजी। अरे दू चुरकाहा, वहाँ जौन पहलगाँव मइहाँ हमला भवा रहा है, हैं, वही क्या रहा, आज पाकिस्तान और भारत क्या रहा युद्ध रहा है, सबेरे नूज में देखे नहीं ना? का जानी, हम तो नहीं देखे ना। बच्चा बच्चा सबेरे से नूज चल रही है, हैं, बच्चा बच्चा मोबाइल पर यहाँ देख रहे हैं, तुमहू तो देखा। अरे देश दुनिया में का होई रहा, देखा करा जरा। अच्छा अच्छा, फिर का भवा युद्ध में? युद्ध में का भवा है? जब पाकिस्तान हमला कई सकत तो हमार भारत देश नहीं कई सकत है, हैं? अच्छा बदला लीस, हमार भारत देश जीता है, जौन है कि सिंदूर ऑपरेशन मइहाँ, वही के खुशी मइहाँ मोटकी होरी हमार तीनी पतवाहै जाए रही जौन है फौजियन से मिले। फौजियन से मिले? हाँ तो हमरी पतवाहन का कम समझे तुम? खाली बस ये हमहिन से डेराती हैं, अउ कहूँ देश दुनिया कोने कोने में चली जाए, कहूँ डेराती नहीं ना हमरी तीनी पतवाहै। तो बहिनी फौजिया तो हुआँ जतने सैनिक फैनिक रहत, उ तो सब पाकिस्तानी बॉर्डर पर जौन है पहरा दिया थी। आज अइहैं दिल्ली, अइहैं लाल किला मइहाँ, पीएम मोदी के साथ बैठक है, तो हुआँ जाती हमरी पतवाहै, सब बनाए रही गोझिया, आ जौन है मठरी, आ नमक पारा, गुलगुला, ई सब बनाए के लइके जाए रही, सबका खवइहैं, आ जौन है कि हुआँ जौन है सबका बधाई दिया है, धन्यवाद बोली के अइहैं, काहे कि हमारी जतने सेना है उन्हीं की वजह से तो आज समझो पाकिस्तान से मुकाबला हमार भारत करी पावा है। उन्हीं की वजह से भारत देश के आज जीत हुई है। हमका अपनी तीने पतोहियन पर गर्व है आज, गर्व। सासू अम्मा जाए रहे ना, 3-4 घंटा का फ्लाइट है, और वही की बाद वैसे फ्लाइट पकड़ब आई जाबे। हाँ सासू अम्मा, हमरे पिंकीवा का ध्यान रखियो। हाँ सासू अम्मा, हमरे कलुआ का ध्यान रखियो, भैंसीवा के टेम टेम से चारा पानी कई दिहो। हियाँ के टेंशन ना ले, लड़िकवन का हम खवाए पियाए रहबे, चाहे हमका होटलन पर से लावे के परे आजु खाना। बस जाओ, जाए के ई सब खवाए पियाए के धन्यवाद बोल के आओ सबका। ठीक है सासू अम्मा, आशीर्वाद दियो। हाँ, हाँ, जा, पहुँच जाए तो फोन करियो। चला, तैयार हो सब जनी? हाँ बड़की जीजी, चला, बिल्कुल तैयार है ना। आज पहली बार जिंदगी में यहाँ हवाई जहाज से बैठ के जाए के हमका पंचन का तो खुशी का मौका है। हाँ बड़की जीजी, सही बात, जिंदगी में यहाँ हमार ख्वाब रहा कि प्लेन पे यहाँ कहीं बैठी। जाओ, जाओ, टेम न लगा, जौने टेम से जाओ, टेम से फिर वापस आई जाओ। आ सुनो, हुआँ जाए तो एक जनी वीडियो वीडियो बनाए लिहो, जौने हमका दिखाए हुआ कि हाँ मिली हम साक्षात। सासू अम्मा, तुम टेंशन ना लिया, सबके साथे फोटो वोटो खिंचाए के अउबे, वीडियो बनाए के अउबे, तुमका देखउबे आए, ठीक है? अरे दादा दादा, इनकी पतोहिया तो देश विदेश घूमे लायक के होई गई, हम तो जानित रहन गंवारे हैं। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। अरे पतोहिया, जा, अब जौन है कि निराश ना हो, उदास, जा, अब तो अपने भारत देश के जीत भई है, उदासी काहे का, जा। सासू अम्मा, एक तरफ खुशी है लेकिन एक तरफ गमौ है कि अगर पहलगाम वाला इतना किस्सा न होते तो आज काहे का यहाँ इतना जौन है बड़ा हमला करवावा जात पाकिस्तान पर। लेकिन आगे आगे पाकिस्तान हरामखोरी करत तो हमार भारत देश काहे पीछे हटे? इतने लोगन के जान लइ लिहिस पाकिस्तान हमरे भारत वालेन के, कितने लोगन के सिंदूर उजड़ी गई। बात तो सही कहे, वही तो पतोहिया, ई तो बात बिल्कुल सही कहे। वही तो हमार सेनन के वजह से भारत देश का जीत भय। और जा, सबका धन्यवाद अच्छे से बोल के आ। चला बड़की जीजी, नहीं तैयार होइ जइहें प्लेन में बैठे का, टिकस विकस लियावे परी। चला टिकस होइ गए हैं। अरे वैसे खसक के बैठ जहाजिया मइहाँ का हमरे ऊपर चढ़ी होती लाते रखी के आए। ए बड़कई दीदी, जहाज में पहली बार बैठे ना तब डेराइत है, तुमका पकड़ लई कसी के अपन फिर उड़े मइहाँ डर ना लागी। ए मंझली जीजी, हम तो ऐसी जौन हवाई जहाज का पूँछी रहा था ना, वही का पकड़े हन, ऐसी पकड़ लिया वाए। जा, जा, वैसी पकड़ ले जा, जा। हाँ, यही का पकड़े ना, अब ठीक है, इम लटक के चला जाई। ए बड़की दीदी, ती गावत बजावत चला, जल्दी दिल्ली पहुँची, 3 घंटा का सफर है। बैगे वैगे एरोप्लेन के अंदर ठीक से रखी दिया कि नहीं? हाँ, हाँ, बड़की दीदी, ड्राइवरवा से कही दी ना रहे कि हम ई बैगे वैगे गायब ना करियो। ए देख कतनिया बादर उहाई, उजरी उजरी सब समझा, ई पानी का समझा बर्फ आए। हाँ तो का बर्फ ना आए, यहाँ बर्फ बरसत है। बड़की दीदी अच्छा करा गए एरोप्लेनिया के ऊपर बैठी गावा गा, कम से कम माहौल देखत तो चला जात है सब जने। अभी तरे बैठी जावा जाता दिखावा ना करते कुछ। हाँ तो यही खातिर तो कहाँ ऊपर बैठी जावा जाए। एरोप्लेन उड़ान भर दी, संभाल के पकड़ लिया बा। हमार बड़की दीदी टेंशन ना लिया, हम पंचे संभाल के पकड़िए हैं ना। बोला भारत माता की जय। बड़की दीदी अब गाओ तू ताई। हे बड़की दीदी, आज जहाजिया वालेन कहिया सोहर सुनावत चलो। हाँ, जौने जहाजा वाले सोचे कि कौने गाँव के मेहरिया आई एरोप्लेनवा में बैठी हैं। ठीक है कहे मझिली। हाँ, बड़की दीदी मौज आई जाई। सोची है कि हमरे एरोप्लेन में इतनी निकी निकी मेहरिया बैठी, कबो याद करी है हमारी लोगन का। हाँ, ई भी तो गावा बजावत चला जाई तो। सही कहे, सही कहे। देख अच्छा भाई गाई था। ओ हमरे भाई हैं ललनवा, कैसे सपरी? हमरे भाई हैं ललनवा, कैसे सपरी? कैसे सपरी हो रामा, कैसे सपरी? घर मा हुए हैं ललनवा, कैसे सपरी? अरे सासू आवै चरुआ चढ़ावै मांगै आपन नेग हो। सासू आवै चरुआ चढ़ावै मांगै आपन नेग हो। हाँ, सासू आवै चरुआ चढ़ावै मांगै आपन नेग हो। नेंग चार की बात न करना, पिया गए परदेस, चाबी लई गे रे सजनवा, कैसे सपरी? हो घर मा होई गे रे ललनवा, कैसे सपरी? हो घर मा होई गे रे ललनवा, कैसे सपरी? पकड़े रहा बड़की दीदी, एरोप्लेन बहुत तगड़ी चल रही है। हाँ, हाँ, हम पकड़े हन, तुम दुई जनी ख्याल रखा अपन अपन। जुलमी नयन गोर गाल हो, नीक लागै नथुनिया। जुलमी नयन गोर गाल हो, नीक लागै नथुनिया। यही रे नथुनिया पाती बची है। चलो फाइनल हम दिल्ली में तो आइ गए ना। अब ढूंढे का लाल किला, कौनो ऑटो वाले भैया के पास बुक करके बैठ लीन जाए, तो सीधा लाल किला पहुँचाए द्या है। ए बड़की जिज्जी, सुना, हियाँ ऑटो बुक करा तो बड़े पैसा लागत है, बसे से निखरी जावा जाए। हाँ, तो नहीं तो मेटरो से निखरी जावा जाए ना। अरे बड़की जिज्जी रुका, हमका छोड़े चली जा तू हवा। अरे या भाई, हुआँ पारी है जहाजिया के पास। चली हम पंचे तहिने जहाज मा से उतरी उतरी के आइ गए ना भाई, हुआँ पारी है। आइ तो रहि जा, हमार झोरा नहीं मिलत रहा का जनिया, जौन है कि हवाई जहाज का यहाँ कंडक्टरवा, वहाँ जौन मैडम रही, जौन खाना पानी बाँटत रही, का जनी कहाँ धर दीस रहा है, भाई पानी तो लइके उतरा। चलो आइ गएन बड़की जिज्जी। चलो अच्छा, जल्दी जल्दी ब्यार ना करो। हमका तो आज बहुत बड़ी खुशी होइ रही कि जिंदगी में पहली बार हम लाल किला में घूमबै। घूमे नहीं आवत गई, जौने कामे से आई है, काम करो, फिर लड़िका बच्चा छाड़ के भैंसी हरहा आवै गा दिल्ली, वापस चला जावा जाए। यही एरोप्लेनिया से बैठी के, का नहीं बड़की जिज्जी? हाँ तो का, अब चला जल्दी से, चाहे मेटरो से चला, मेटरो वेटरो का भैया हम जानी तो नहीं ना, सीधा सिंपल बात है, यही ऑटो लगे हैं, यही हवाई अड्डा के बाहर, जाए जे रुपया लिए बैठ बैठ के अपन बुकिंग कर लीन जा, सीधा हुआँ लाल किला में उतरिहै जाए। चलो बड़की जिज्जी, अच्छा चलो। बुढ़ंचा पैसा दियाबे भाई, कौन टेंशन है, चलो। वाह देखो, वाह तो अगहाँ भागे ली, सबे तक का ये हमका बनात रही, अब हम यही का बनाई। चलो बड़की जिज्जी, अच्छा आओ। ठहरिए, कहाँ जा रहे तुम लोग? अरे सर, पुलिस वाले, हमका जौन है कि मिलिट्री वालेन से, सेना, सैनिकन से मिले का जौन हुआ, जौन है आज भारत पाकिस्तान का जौन युद्ध होत रहा, जौन वही मा जीत के आए हैं बॉर्डर पर, उन्हीं का बधाई दिए आए हैं। वैसे कहाँ से आए हो तुम लोग? हम यूपी से आए हैं, यूपी से, रायबरेली जिला से आए हैं। बनवारी के दुलहिन आहिन साहेब हम। हम उन्हीं की छोटी वाली भाई के दुलहिन आहिन। आ साहेबा, हम आहिन उनके छोटी वाली, सबसे छोटी वाली भाई के दुलहिन आहिन। वैसे परिचय तो बहुत अच्छा बताया है तुम लोगों ने। वैसे यहाँ दिल्ली में कैसे आ गए तुम लोग? क्या करने के लिए आए हो यहाँ पे? साहेब, बताइन नहीं हमें बड़की जिज्जी कि हम जौन भारत पाकिस्तान का भाई युद्ध भवा सबेरे, जौन जीतिन हमें जौन है उमा, जौन है कि बॉर्डर पर लड़ाई करिन, उन्हीं का धन्यवाद दिए आयन है, बधाई दिए आयन है। वैसे तुम लोग की जानकारी के लिए बता दूं कि अंदर जाने की, लाल किला के अंदर बैठक है पीएम मोदी जी के साथ, और अंदर जाने की किसी को इजाजत नहीं है। हाँ, और यहाँ पे सख्त पहरा है, ठीक है, तुम लोग अंदर नहीं जा सकते। साहेब, अंदर हम नहीं जा सकित, हमका पता है, इतनी बड़ी बैठक है दिल्ली राजधानी में, पीएम मोदी हैं, सिक्योरिटी गार्ड हैं, और सीआरपीएफ पुलिस है, और सब पुलिस है, लेकिन बाहर तो आइन सकत ही, जौन जो मिलिट्री वाले लड़ाई करिन है, हम लोग बस एक मुलाकात चाहित है बस ही। ऐसे किसी से मुलाकात नहीं करते हैं, ठीक है? बॉडीगार्ड के साथ वो लोग हैं, अंदर बैठे हुए हैं, बहुत जरूरी इंपॉर्टेंट मीटिंग चल रही है। सर, एक बार बोलाए के तो देखा, हम पंचे बड़ी मेहनत से आए हैं, ई सब सामान लइके एरोप्लेन से, गोझिया बनाए के लइके आन, मठरी बनाए के लइके आन, नमक पारा बनाए के, शक्कर पाला, ई सब खराब होइ जाई, उन्हीं का दिए का है, जौन सेना लड़ाई करिन है। अरे यार, ये तो बड़ी फायदे की बात है। एक काम करते हैं, हम लोग लेकर अपना आराम से नाश्ता पानी करते हैं, क्योंकि अंदर तो बहुत इंपॉर्टेंट बैठक है, मीटिंग चल रही है। अंदर तो ना तो किसी को जाने की इजाजत है, ना तो किसी को मिलने की इजाजत है। सर, का सोच रहे हैं, बोलाए दिए, एक बार मुलाकात कर ले बस। हेलो। हाँ पतोहिया, पहुँच गा दिल्ली कि नहीं? अरे, ई तो सासू अम्मा का फोन आए। हाँ सासू अम्मा, पहुँच गए दिल्ली। कह दे ज्यादा टेंशन ना लिया, पंचे पहुँच गए, लड़िकवन का बस थामे रहे। सासू अम्मा, बस ई लड़िकन का देखे रहा, पंचे कुशल मंगल पहुँच गए हैं, लाल किला में आए गए ना। अरे वाह, बस मिले जौन है कि सैनिक उनका खाए पिया के आए, धन्यवाद बोल के आए, वीडियो वीडियो बना लिए, फोटो वोटो खिंचा लिए साथे, जौने हमहू पंचे देखी। हाँ हाँ सासू अम्मा, टेंशन ना लिया, बस वीडियो वीडियो बनाए के लइके अउबे, फोटो वोटो खींच के, जौने सब गांव मोहल्ला टोला बस्ती देखई। चल अच्छा, तो रखी तो, गांव में लाइट आज कटी गई है, का जानी काहे, रखी तो बैटरी नहीं ना। ठीक है सासू अम्मा, रखो। तो सर, का सोचे, बोलाए दिए एक बार? देखो, ना तो हम किसी को बुला सकते हैं, ना तो अंदर जाने की इजाजत है और ना तो वो लोग को बाहर आने की इजाजत है। ठीक है, अंदर बहुत जरूरी मीटिंग चल रही है। एक काम करिए, जो आप लोग लाए हो हम लोग को दे दीजिए, हम लोग दे देंगे उनको। नहीं सर, ई तो कौनो बात नहीं बा सर। ए सर, ऐसे कैसे हम तुमका दई दई? अ ना दिया तो फिर जौन लड़िन है मिलिट्री वाले, वहाँ बॉर्डर पर लड़ाई वड़ाई करिन है, आ तुमहिन पंचे पता चलाई खाए जाओ, तुम तो लोकल पुलिस ये तो हमारी बेइज्जती कर रही है, आखिर हम भी तो पुलिस वाले हैं, सैनिक। नाहीं, नाहीं सर, बेइज्जती काहे कर रहे हैं, तुमहू पंचे थोड़ा थोड़ा खाए लिहो, लेकिन हमका उन्हीं पंचे से मिले के रहा, जइके साथे लड़ाई बॉर्डर पर भई है। अरे यार, ये औरतें तो बड़ी ढीठ हैं, मानने वाली तो हैं नहीं। एक काम करिए, हम लोग को दे दीजिए, बात मानिए, वो लोग बाहर आने वाले नहीं हैं। तब ठीक है सर, जब तक अइहैं ना, हम यही लाल किला में बैठब। ठीक है, अपन घूमब टहरब, जही बाहर निकरिहैं, जही द्याब। क्या हुआ, क्या हो रहा है यहाँ पे? सर, ये कुछ लेडीजें आई हैं यूपी रायबरेली जिला से, और ये आप सब सेना से मिलने आई हैं, जो आप लोग आज भारत पाकिस्तान का युद्ध हुआ है, वहाँ पे आज जीत हुई है अपने, क्या नाम है कि सिंदूर मिशन की, तो उन्हीं टीम से मिलने आई हैं ये लोग, बधाइयाँ देने आई हैं। लागत यही सर राही मिलिट्री वाली ड्रेसो पहिने देखो, लागत तो है। अरे, तो इन्हें रोका क्यों है? मेरे को खबर देते, हम पूरी टीम से मिलवा देते। ये तो बहुत अच्छी बात है, कितनी दूर के लोग मिलने आए हैं हमसे। लेकिन सर, सिक्योरिटी के कारण हम लोगों ने रोक रखा है इन्हें। सर, आप आए हो जौन बॉर्डर में लड़ाई भई है? हाँ, हम ही लोग थे। भली भली भाई, भगवान का शुक्र है कि हम पंचे इतनी दूर से आन, मेहनत ही सफल होइ गए सर, आप मिली गए हो। सर, जानत है, आपके लिए गिफ्ट लायन हम पंचे। अच्छा, कैसा गिफ्ट? अरे सर, अब आपका का दई सकित हम पंचे, आए? आपका का दई सकित? आप हमरे भाई समान, हम आपके बहिन समान हैं, सब कुछ तो आपके लगे है। आप तो पूरे देश की रक्षा करत हो, कौन कमी आप लोगन के लगे? बस खाए पिए के यहाँ हम पंचे घर की चीज बात लइके आयन है, जैसे कि गोझिया, जौन है कि नमक पारा, शक्कर पाला, मठारी, यह सब लइके आयन बनाए के। बधाई दियन सर, बहुत बहुत धन्यवाद हमारे देश की रक्षा करे के लिए। जय हिंद, भारत माता की जय। सर, अब आप लोग खाए सकत हो, आप मिल गए तो समझो आपकी सेना तक का चीज बत हमार सबके पहुँच जाई। बहुत बहुत बधाई सर, बहुत गर्व महसूस भवा। हमार भारत आज जौन है कि युद्ध में जीता है, पाकिस्तान का हमला करिस है, सिंदूर वह वाला जौन मिशन कामयाब होइ गवा है, बहुत अच्छा लाग है आज। हाँ जी, हाँ जी, सिंदूर ऑपरेशन। खैर, इन औरतों की दाद देनी पड़ेगी, इतनी दूर से बताओ दिल्ली चली आई मिलने के लिए। अच्छा, तो जो सामान लाई हो हमारे सर को दे दीजिए, हमारे सर की टीम अंदर बैठी हुई है, सभी खा लेंगे मिलके और आपका धन्यवाद स्वीकार करते हैं हम सभी। जी सर, सर आप लइ लियो झोरा वोरा, सर लौटारे की जरूरत ही नहीं ना है। अब इतनी दूर से आए हैं लइके झोरा वोरा बैग वैग समेत धर लियो, लियो। अब सर हमका लोगन का निखरे दियो, आप लोग खाए पियो, एंजॉय करो। बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत बधाई यही तना हमें देश की रक्षा सुरक्षा करे के लिए। जी बिल्कुल, और आप लोग का गिफ्ट स्वीकार करके मुझे बहुत अच्छा लगा। आप लोग इतनी मेहनत से बना के लाई हैं, बहुत बहुत धन्यवाद। अरे सर, धन्यवाद की कौन बात, आप लोग जौन हमरे लोगन के लिए सुरक्षा के लिए हमेशा जान की बाजी लगाए के खड़े रहत हो बॉर्डर पे यहाँ आए, उही के आगे तो कुछ नहीं सर। अच्छा सर, अब हमका लोगन का चलइ दिया, हवाई जहाजे से आयन है, हरहा भैंसी सर छोड़ के आयन है, चारा पानी हमारी सासू अम्मा का आज करे के पड़ी, लड़िकन का छाड़ के आयन है, उनका देखे के पड़ रहा है सर। जल्दी से अपन रात में पहुँच जाबे तो जिम्मेदारी काली कइहाँ अपन, नहीं हमार भैंसिया घास चारा पानी को लाई। बिल्कुल बिल्कुल, और कोई दिक्कत तो नहीं हुई आने में? नहीं नहीं सर, कौनो दिक्कत ही नहीं भई है। ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, मेरे देश के यारो, मेरे देश के यारो, मेरे देश के यारो, क्या कहना ओ। यह चौड़ी छाती वीरों की, यह भोले शकलें हीरों की, मेरे देश के यारो। लहर लहर लहराई हो मेरा झंडा तिरंगा, लहर लहर लहराई हो मेरा झंडा तिरंगा। भारत माता की जय। चली थे सर। जी बिल्कुल, ध्यान से जाइए आप लोग। सर, यहाँ झंडा लिहे जाई आपके लाल किला का? बिल्कुल बिल्कुल, ले जा सकते हैं आप लोग। सर, खाए के देखे गोझिया, फिर आप लोग हमका लोगन का याद जरूर करे। जी बिल्कुल, क्यों नहीं याद करेंगे, इतना अच्छा उपहार आप लोगों ने दिया है। सर, साथे नमक पारा शक्कर पाला है। अच्छा, आप लोग अब जाइए, टाइम हो रहा है, आप लोग की भैंस भूखी होगी। हाँ, और क्या, नहीं तो फिर कल चारा कौन लाएगा आपकी भैंस और गाय के लिए? देखिए सर, कितने अच्छे लोग हैं। इतनी दूर से देखो आए हैं आप लोग को बधाइयाँ देने के लिए। इस देश में बहुत सच्चे लोग रहते हैं। चलिए सर, फिर खाते हैं।